एका खाब ना। फिर का करबे? एका लाई जाब ऐसे। हाँ। खनवा बनी। हाँ। जब खनवा ऐसे खाए लागब ना, हाँ। एका ऐसे सूंघे जाब। ऐसे खात रहब, ऐसे सूंघत रहब। अबे सूंघे के 100 रुपया लेई थी। का बात करत? अउ का? सब्जी। हाँ भाई। हाँ, बोल। का रे, टमाटर वमाटर में आग लाग गई? अरे, टमाटर में नहीं आग लागी है, पूरी मंडी में आग लागी है। क्या बात है? हाँ। रुका तो। अगिया नहीं जरत है। अबे पगलई है का बे तै? अरे तो कहा था आग अबे आग लागे मतलब का, 10 रुपया के 50 ग्राम टमाटर बिकाता है। हाँ। आगे तो लगी है। तो कपड़ा में देखा था आग नहीं लगत है, पागल है का बे तै? अच्छा, अच्छा। सही बात भैया है, ये आग लागा, ये टमाटर तो बहुत महंगा है। 40 रुपया, 50। हाँ, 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 बस। लेकिन भाई, ई बात तो है, सब में आगी लग गई है। अब एका का खावा जाए फिर? तू एक काम करा, यह टमाटरवा तौल द्या एक पौआ। अच्छा। हाँ, तौला। वैसे ही खीरवा बहुत लंबा नहीं है ना, मोटा नहीं है। पहले खीरा बहुत मोट मोट आवत रहा। आउ मोटका अच्छा होता, खराब का खातिर? अब पता नहीं कौन अच्छा होता, हम का जानी। तू भाई सौदा वाला मनई, अब तू जनबा हम जानी। अबे जितना पतला रहा उतना मुलायम रहा था। अरे हम तो कहे बहुत मोटका वाला अच्छा होता। मोटा खीरा मुलायम से मतलब नहीं बे। हाँ। खीरा काहे बने खा जाना था? हाँ। पानी की वजह से खीरा के पानी बहुत रख्या का? शुगर उगर में काम करे। अमवा उमवा रख्या का? अउ का? अमवा रखे खाए खातिर, बेचे खातिर नहीं रखे, नहीं लगे लबर लबर करे लागा। अरे भाई, खाए खातिर रखे का, हम खियाएगा ना। तो का खियाई दे, हमरे घरे आज खियाऊ, यहाँ ठेला पर से आम खियाई दे। चला तब फिर चला दे, ठीक है। अबे पैसवा देबे, चला था, पैसवा नहीं देबे का? देखा भाई, खाए बर थोड़ी क्यों ले जाए? अरे खाए बर ले जा, चाहे फेंके बर ले जा, पैसा हमका चाहे, बात का बिना मतलब बोलत आते। एका खाब ना, एका खाब ना। ठीक का करबे? एका लाई जाब ऐसे। हाँ। खनवा बनी। हाँ। जब खनवा ऐसे खाए लागब ना, हाँ। एका ऐसे सूंघे जाब। ऐसे खात रहब, ऐसे सूंघत रहब। अबे सूंघे के 100 रुपया लेई थी। का बात है? अउ का? तब यार भाई, एका तू धई ले, चूतिया बनावत आओ कुछ। बेवकूफ बनाए, तौलाई बेवकूफ बनाता बे हमका। सौदा बेचता हुआ मारे आप पूरा सूंघे 100 रुपया ले दिए हम। चला, अब बता। अब हम ऐसा चार ग्राहक आ जाए तो हमार होई गई। अब हम का ले अच्छे का आज खाई? बाद हमारे ठेला के लीजिए लगे आज ही तई। मतलब का, अब का ले अच्छा, अब का खाई, अब का ले कौन सा? अबे, यह 40 रुपये किलो है। और ई 60 रुपया किलो है, ई 40 रुपया किलो है, करैला 60 रुपया किलो है, कोहड़ा 40 रुपया किलो है, 20 रुपया गड्डी है ई कोहड़ा। ए यार, तू सही में आग लगाए यार सब में। बताओ तो एकदम मंडी में आग लगी है, यहाँ सूंघे खातिर ले जाता है तू। अरे भाई, अब यार, अब का बताई, अब टमाटर बिना चलत नहीं, अब का बताई। नहीं चलत है, पैसा लिया बा 60 रुपया, सूंघे कोई तो 100 रुपया लिया है। जा, जब लेबे न करब, सुन के। चल भाग, फिर चल, हट, हट, यहाँ भाग। अरे भाई। चला आवत चोर का ससुर यहाँ पे लेन दे के ये चूतिया बनावत है। मारा बोहनी खराब कर डाया हमार।